हम त ना, लेकिन तू जरूर ऐसे बैठा, ऐसे खंजाटी में लिया या को कुर्सी है, कुर्सी थोड़ा लगे आवा ना, थोड़ा लगे आवा। हाँ, और बतावा। उठा भौजी, उठा। ए भगवान, एकदम से परेशान होइ जाई थी। रोज सबेरे 6 बजे सोए के उठइ के पड़त है, निदियो नाई पूरी होइ पावत। जइहीं नदी गाड़ी, ड्यूटी नाई करतन कि अपने बनाई खाई लेई। खाओ जइहीं, इनका एक झगू टिफिनो गठियाए के दा। खाली खाइन में तेज है, राम नाम में आलसी, भोजन में होशियार। खाली काम में जौन है ना आलसपन देखावत हिन, भोजन में ना मजा चाही खाई बरे। अब इनका तैयार कर जाई टिफिन, जाए हियाँ से कैसो निकले, हमहू रस के फुर्सत होई। एक झगुआ बर्तन रखा भी, बर्तन माजी, पूरा जौन है ये झाड़ू पोछा करी, साफ सुथरा, एकदम से नरक होइ गया है जिंदगी। सुनता हो, कभो पूड़ी, कभो परेठा, कभो रोटी, रोज के एक किस्म के चीज चाहिए। का, अब तैयार होइ गया? हाँ राजा, तैयार होइ गया, ला टिफिन, और ओकरे बाद में जा ऑफिस में ना, अच्छे से जाया, ठीक है? ठीक है, जात है। और ध्यान लगाए काम कर्या। ठीक है। और जब इंटरवल होए ना, निके निके टिफिन खाई ल्या। ठीक बा, ठीक बा। ठीक बा? जात ही, बाय। हाँ, जा, बाय। अति कॉल नहीं तो बाय बाय करता है, ये नहीं का पता। मेहरारू काम अगर इनका एक दिन करे के पड़े ना, तो अगर छतिया ही होइ जाए, छाती फाड़ के दरवाजा होइ जाए। सब कहत हिन ना, मेहरारून कौन काम ही करत हिन, कौनो काम ही नहीं रहत। आए ना दिगड़ू, जौन है मेहरारू के दरे पे एक दिन आवा, देखा काम करके ना, तब पता चले मेहरारून कितना खटत हिन। वैसे कुल बात छोड़ा, गए नदी गढ़ ड्यूटी ना, चलते अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाए और पूछी, "राजा आज कहाँ लिया चलबा घूमे, हमें कोनो बढ़िया जगह लिया चला।" हे, हे, कहाँ चलू, कहाँ चलू? अरे अम्मा, बगलिए दुर्गा पूजा बैठा बा ना, त मेहरगुन हमें गाना गावे बरे बोलाए, तू जात ही। कवन गाना तोहरे गावे आवत है? अच्छा, जैसे नहीं से गाती, हमरा सहूर ना आवे का गाना गावे के? मार सहूर है, काली काली बिटिहनी आई हन गाना गावे जनी, तोहका का पता बा पचरा के का कही जात, भजन के का कही जात है? देखा है अम्मा, हमें हुआ ना गाना गावे जाए दे, नहीं जानता हो, देवी मैया पाप देही तोहे पाप। अरे पाप दइहें जानत ही, देखत ही आजकल ना सब खाली देवी माई बैठाए ले हैं, बजाए दइहें भोजपुरिया गाना, ले तिरिकी, ले तिरिकी, लाल घाघरा, दकवन घाघरा बजाए हैं। ई नाई कि दहिजरू के नाती पचरा बजाई, भजन बजाई, सुनत सुनत दिमाग खराब होइ जात है। देखा अम्मा, तू तो आपन मुँह चोराए के बैठी रहबू घरे में दिन भर। चार ठे मेहरारू आवत हिन, जात हिन, कहीं बहनी जौन तोहार अखी माई बाटिन चटकीला, बहरे ना निकलतिन घरे से। तो हमें आवे जाए के पड़े, समझू? अगर हम रीत भाव रखे रहब, तबे काल के हमरे हियाँ कुछ होत, कोनो मेहरगु नहीं ही। अरे आवे चाहे भाड़ में जाए, अब है जात, जानत ही तुहू जाबू ना, तुहे गाना लगवाए देबू। कवन गाना? टूट जाई राजा जी पर। हाँ, जानत ही है, कमरिया के नीचे सड़िया सरक जाई है, कुल लगवाए के आजकल के मेहरारून डांस करत ही है। नहीं, उ कुल ना करब, समझू? जात ही भक्ति गाना गाउब माइक में, समझू? एका कुल तो छोड़ा, और जवन कुल मोहल्ला बेटहना है ना, सेटिंग करे वाले आवत हैं, कहीं हमार मलवा आए, चली जल्दी से। देखा, हम मलवा अलवा ना होई, समझू? हमार बियाह शादी हो गयो ना, नदी गाड़े तरह नाई। वैसे जानता हूँ माई, हमरे गाँव ना कुल बिटिहनियन सज सज के आवे दुर्गा पूजा में, और उधर उधर आरती होत रहे, उधर अपन सेटिंग करत रहे, "बाबू I love you, Raja I love you" ना, अपन उहे कुल करत ही। लेकिन हम उमेन के नाई ही, हम पतोह ऐसन नाई ही, समझू कि नाही? अच्छा ठीक है, जात हूँ गाना गाय के समझ घरे चली आऊ। ठीक बा, ठीक बा। और जानता हूँ अम्मा, हाँ। घर में बर्तनवा जोन रखा है ना, रस के माज दू और गैसिया पोंछ दू। हम जानत रहत ही यही हमका अढ़ौबे, कतौ चाउर बीने के दे देबू, कतौ दाल बनवे के दे देबू, आज बर्तनवा माजे के कहि दहू है। अरे तो रोज रोज थोड़ी ना तोहे काम कही थी, कभो जब वो कही थी हमार अम्मा हो ना तो लेकिन सास तोर गोड़वा दबाई देइत। गोड़ जिन दबावा, तोहे सास नाय मानी, तोहे महतारी के दर्जा देई। अच्छा ठीक बा, जा, लेकिन समय से चली आऊ, एन्ने ओन्ने मोह जिन मारे लागू। हाँ अम्मा, ठीक बा। हाँ, जा। हमें इतना देर होइ गया घर से निकले, लेकिन अब इनका निबहरू कोनो पता जता बा नाई। एक काम करी, फोन के पूछी कहाँ रहि गए ने। बेल तो जाता। हेलो। हेलो। हाँ। हमें मजे के देर होइ गया घर से निकले, तू कहाँ बाट्या? अरे भाई के ऑटो अपन चला के लेके आए नहीं, बरगदो पड़ल तारा खड़ी के कोई बाटी। अच्छा ठीक है, तू अपने ऑटो में बैठे रहा, हम आवत ही, ठीक बा? हाँ, ये पुरानका जौन बरगद के पेड़ ना आए बा, वहीं आऊ। ठीक बा, ठीक बा, आवत ही। हाँ, तुरंत आवा। हाँ, आवत ही, रखा। कदी गाड़ू ऑटो में बैठा है। कहाँ रह गए ने, बता, काहे ना आई? कहो राजा, ये तहरा टोइया या? हाँ, हमारा टोइया ये का हल्के में लेता हूँ, रोज ना 3000 रुपया इस कमाई था। आज चलाओ चलाओ थक गए, सोचे पेड़ के तरे खड़ा गई, थोड़ा आराम कर ले। सही कहा था, तू किस्मत वाला बाटे, जिस हमार किस्मत या एकदम फूट के दरवाजा होइगी। हमार मनसौधी नु बहुरवा ना, खाली काम ही ओका नीक लागत है, मेहरारू जैसे नीके ना लग गन्हात रहत है। संझा सबेरे ड्यूटी जाही, 6 बजे उठाए दही, रानी टिफिन बनावा, खइही, लइके जइहीं, फिर अइहीं, फिर सोइ जाई, फिर जगी, फिर ड्यूटी जाई। आई तो रोक जाल नागा नाई करते, नहीं तो रोक जाथिन ड्यूटी, समझा? बताओ, इतना दिन हमरे बियाह के होइ गया, लेकिन आज तक हमें कहूँ घुमावे फिरावे ना लइके गएन। अरे तो रानी, तू ना उनका छोड़ा, आपन मनसेधू ना हमका समझा, ठीक बा? ओ तोका नाई घुमावत है ना, तोका हम ले चलब बढ़िया बढ़िया जगह घुमाउब देखाउब, और जौन खाबू तौन खियाउब, ठीक बा? हे, हमें इंडिया गेट दिखाई देत। अरे इंडिया गेट, पाकिस्तान गेट, कुल गेट तोका घुमाई देब। चला ठीक बा, हमें ना तोसे यह उम्मीद रही। ओइसे भी ओकनी बहरो अपने मनसेधू मनबे नाई करित। जानता है, हमसे हमेशा दूरी बनाए रहत, का जनी काहे बा। अरे तू हमका हल्के में लेता हो, ये ऑटो चलाए चलाए ना रोज के 3000 रुपये बचाए, 3000 रुपये। अरे तब तो हम रानी बन जाते। हाँ, 30 तिहाई 90, 90,000 रुपये महीने। 90,000? हाँ। तब राजा चला कौनो आज बढ़िया जगह हमें घुमा लिया उते। चला तोका बढ़िया जगह की बात करता हूँ, तू जहाँ कहबो ना तहाँ लिया चलब। हाँ, चला। ऑटो पे नाई। हाँ। ऑटो बैठबू? तब? अरे तोका एसी वाली गाड़ी में लिया चलब, ठीक भाई? ऑटो फाटो छोड़ा, ऑटो में ना गरीब बैठतन गरीब, 10-20 रुपये वाले। एसी वाले गाड़ी में लिया चल। हाँ, आवा। चला ठीक। चली? हाँ, हाँ, चला। मेरी जान, आओ। हाँ, हाँ, चला। चला उठाओ जल्दी जल्दी। उठाओ। अरे। अरे ले जा। आओ जल्दी। ठीक है यार। अरे आराम से। अरे ससुर मर मुरा गया बाही में। उठाओ, उठाओ, जल्दी। उठाओ, उठाओ। ए, मर जाओ, तोरे घर वाले कौन जवाब दे गया है? अरे, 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 गिर जाता है। उठाओ, उठाओ तगड़ा ससुर। उठाओ, उठाओ, उठाओ। उठाओ, जल्दी उठाओ। अब हाँ, मालिक देख लेही ने, पैसों देही, आज पकड़ के काट लेही, ठीक है? ले जा। आराम से उठाओ ले, जल्दी। उतारा यार, हमें भाग जा घरे हम। काहे के? चल, चल, उठाओ, उठाओ। काहे इतना, कौन है यार तू? अरे उठावा यार। इतना जिन अटैक मारा, पहले बैठा, आराम कर लिया, बतला लिए तब ले जाया। अरे उठावा तू, आराम क्या है? ठीक बा? बैठा यहीं पे। बैठबा? उठाउबा कि नहीं तू, एक बताओ। अब ना उठाओ, बैठे बतला तब ले जाया। का बतलावा, बतला। बैठिए, चुप मार, तब बतावा। हाँ, बतला, का बतलावा? बैठबा यार। हाँ, बैठ गए, बोला। चुप मारा। का चुप मारे रही? चुप मारबा कि नहीं आई? नहीं ना चुप मारा। ए, तै ढो रे, तै ढो। हम ना ढोए पाउब। का बा तोहरे? हमरे लग गा बा। कहाँ लाग है? गटइया में। चल दवाई देवा के लेके आई, त फिर ढो। ना, हम ना। उठाओ, उठाओ सारे, उठाओ। लग गया, लग गया। हाँ, उठाओ। ए, तू उठाओ रे एकरे। रुका रे, रुका रे। अब हाँ, पगलाई ज्यादा है, मारा ससुर सही हो जाब, उठाओ। लग गया। अरे। लग गया बा। हाँ, लग जाता ही। तो ढोआ हुआ और गांड फाड़ दे। चल, आ भाई जे। हवाई रे। सरवा भाग गया लग से। हाँ, उठा रहो। भैया, क्या सतना कौन है? अरे भैया, हमें दिन रात एक करे के जानता है, मेहरारू गहना बनवावे के बा। अच्छा। हाँ। ई बताओ तोका घूम कैसन लागा आज? हमें घूम के बहुत मजा आया, जानता है राजा, जौन हमार मनसेधू नदीगाड़ा बाटे ना, ड्यूटी से आए, खाए, सोए, खाए, सोए, ओकरे पास इतने काम रहत है। यही बरे तोसे प्यार करे, तू हमार एक छोटी छोटी ख्वाहिश पूरा कर देबा। लेकिन एसी वाले गड़िया में ना हमका जड़ात रहा। तोहे जड़ात रहन? हाँ। लेकिन हमें मजा आवत रहन है। जान तो जितना मेहरारू भाभी हियाँ है ना यूपी बिहार के, हाँ। सब ऑटो ड्राइवर सेठ रहत हिन। का बात करता है? हाँ, सही बतावत है। का करबा जब मनसेधू नदीगाड़न जौन है कोनो ख्वाहिश पूरे न करी तो मनई जानबूझ के सेठ होइ जाए दूसरे से। आवा, यहाँ आगे कदम बैठे जाई। चला ठीक बा। आवा। आवा। जानता हूँ? हाँ। तू यहीं फर्स्ट क्लास बैठी है, तोरे लिए ना कुछ खाए पी के लेके आवत ही। जाए द, का फालतू जाबा। अरे भाई, अब घूमे जानते हो, बाद में कहबो कुछ खियाए पियाए ना रहे, ठीक बा? चला ठीक है, तोहार मर्जी है, जा कुछ लेके आवा। हाँ, फर्स्ट क्लास ना अच्छा अच्छा सामान लेके आवत ही, खा, ओकरे बाद फिर ना तू का याद करबू, कोई मिले रहा। ठीक बाटे। हाँ। हाँ, जा। जा नदीगाड़ू जा, तोहरे लगे खाइन पिए बरे तो आई है, इतना पैसा कमाता, निक निक खियावा, खूब मजे के शॉपिंग वॉपिंग कइ लेब ना, इनका बर्बाद के पूरी तरह छोड़ देब। बड़ा हमार बॉयफ्रेंड बना है जो नदीगाड़ू, नहीं तो हम खूब मजा करब। ला पकड़ा। स्प्राइट? हाँ, एकदम ठंडा, बिल्कुल चिल्ड पीबू ना, हाँ। तोहार जौन करेजवा बा ना, हाँ। दिला तक एकदम झकझोर दे। मतलब दिला तक इहो पहुँच जाए, अगर इहो प्यार होइ गया हमसे तो? तोका जानते हो, इतना सेवा पानी तोहार का करे करता ही? का करे? जइए तू हमका कभू भुला ना, हमेशा आजीवन लाइफ टाइम तू हमसे प्यार करत रहा। हाँ, जब तक पैसवा रहे प्यार करबे करब। हाँ, का? कहे जब तक तू हमरे साथे रहबे, तो महू तोरे साथे रहबे करब। हाँ, पिया। कैसन आवत बा ई? हम ना पियब। जैसे खटकिरवा है भाई। हाँ, सही कहा था। हमन खटकिरवा मार के का बनाएन, हमें लगता ठंडवा। अरे पिए, पिए, पिए। बढ़िया कौनो स्प्राइट लेके आई होत्या, मिरिंडा लेके आई होत्या। खाली पीबे करबा घुटुर घुटुर। बिट्टी, बर्तनवा धोइ दिही रे, हम अढ़ाई के गई बा। बाटे, इहाँ का जानी का करत रह। अरे रे रे रे। माई, थक गई, एक लोटा पानी लावा, पी लेई तो। अरे बेटवा, केस एकदम साना पोवा चला आई है। अरे आज जल्दी में रहे ना, यही नाते जल्दी चला आए। अरे जल्दी रहा तो हाथ गोड़ धोइ लिहा होता, भूतवन की नाईं भागत चला आया। टाइम नाहीं रहा ना, यही नाते जल्दी आवे के रहा, चला आए हम वैसे। अरे जा बेटवा, मारे है एकदम से नास करे है, पूरा कपड़ा लत्ता खराब कइ दिहे है, आएग बाएग कुल। ए माई, कहाँ भूत आइ गए हैं? देखत नाहीं अहू? पगलो चीन्ह नाहीं पावत हऊ है। अच्छा, तू आ सुगर? हाँ, एक हाथ मारब, भाग जाबू घरे में, ठीक बा? ओइसे लगता ही बाटा। अच्छा, ओका कुल छोड़ा, बुलावा, पानी वानी चलावा, जाई के नहाई लेई हम। ओ बाटिन नाई, भैया गई हैं सुबेरे से पचरा गावे, सुबेरे से शाम होइ के अब तक लौट के आइन नाई। जब हम गए तब गए हैं का? हाँ, जैसे तू गया है ना, वैसे 5 मिनट बाद गइन है। कहिन जात है पंडाले में, सब पचरा उचरा गई, हमहू गाउब। अब उनका इतना समझाए रहे कि समय से जात हूँ, समय से चली आऊ, लेकिन अबे तक लौटी नाई यहीं। अच्छा। हाँ। कौनी ओर गइन है? अरे, वहीं गइन है, और कहाँ जइहाँ? हम सोची यहीं वाले पंडाल पे गई है। नाई, यहीं वाले पंडाल पे गई रही। ठीक बा, जाते हम देखत है, ठीक बा? जा, ठीक बा। हाँ, एक बैग ये धई दू। अरे, तो गोड़ हाथ धोइ ले। नाहीं, पहले जाते उनका लिया के आउब, तब गोड़ हाथ धोउब। चलो, पहले ठीक। सुना, जात अहा ना, देखो कुकुर उकुर ना नोचे, ऐसे लागत है भिखारियन की नाईं, भूतवन की नाईं। तू ज्यादा जिन बोला, नाहीं तोहका मारब गिरा के, ठीक बा? कहू हमका गिरा के मारबा, जाता नहीं करो तू। हले, ई बैग ई धई दे। जा बाबा, कामे पर से घरे एक्कौ दाईं नाहीं देखाता, चाहे जहाँ मिले वहीं गिरा के मारब उनका हम। हाँ, यहीं सुबेरे से पचरा गावा, हियाँ देखत है पंडाल पूरा खाली पड़ा बा। पता न कहाँ गई, यहीं जात है घरे, घरे फोन लगाए के तब उनकर खबर लेइत हम। माई, हुआँ गए पंडाल देखे, केहू नाहीं बाटइ है। का झूठ बोलत है? सही माई, सही बतावत ही है। अच्छा, नाहीं रही वहीं? हाँ। चला फोन लगाओ, देखा कहाँ बाटिन ओ। ठीक, लगावत ही। देश के माई यहीं न निकल जाही, सुबेरे से हो जा संझा। लाग। घंटियो ना जात, जात बा। अब बतावा तू हमसे अब कब मिलबू? अब? हाँ। जब तू कहि देबा तब मिलब। रुक, जब बोले जिन, हमरे मनसेधू फोन आवता। बतिया। हेलो। हेलो, कहाँ बाटू तू? अरे, जौन बाटे गए रहे पंडाल में पचरा गावइ ना, पचरा खतम भवा त जौन अपने पिछवारे वाली चाची नाई बाटिन, ओनहिन कहिन, "बहिनी, कबहूँ अउतू जाउतू ना, रच के चलतू, 2 मिनट हमरे हियाँ बतियाई लेतू, चाय साय पी लेतू, फिर जाऊ।" हमहू चली आई पिछवारे वाली चाची के हियाँ। सही सही बतावा, हमहू सोए आवत है तोहका हेरे, बेटवा हमार हेर के आए, पता नहीं कहाँ उड़त हूँ। अरे अम्मा, जब तोहे सबके विश्वास ना होई ना, त आज चाहे देख ला पड़ोसे वाले चाची के हियाँ पिछवारे, समझू? जना झूठ बोलता ही। हाँ, ठीक है, आवत ही। आवत यहाँ? हाँ, आवत ही। आवा जिन, हम खुद आवत ही घरे ना। नाहीं, वो यहाँ सुबह आवत ही ने। ठीक बा, ठीक बा। नदीगाड़ू, अब का करी हम? बुढ़िया तोहार बड़ी हरामी बाई है, जान ला। बहुत ज्यादा हरामी नहीं है, अगर जान ला, अगर देख ले तोरे साथे ना, तो हमें फांसी के फंदा पे लटकाई दे, हमार जय श्री राम हुई जाए। लेकिन जानते हो ना, हाँ। तोका छोड़ के जाए के मन नाहीं कहत बा, थोड़ी देर और रहना हमका अच्छा लागत बा। नहीं, नहीं, अब हमें घरे पहुँचब जरूरी है, अगर अरे छोड़ा, तू घरे सरे न जा, हमरे लगे रहा। तू काहे बात ना समझता है? अरे तोरे चक्कर में आज कमाई पूरा लुटा दे, 3000 रुपये, ठीक बा? तू 3000 रुपये लुटा दे, हमार पूरी जिंदगी लुट जाए अगर अम्मा देख लीन तोरे साथे तो। अम्मा मनसेधुओ, हमें कूटी नहीं। चाट, चाउमीन, छोला, आइसक्रीम, जवन कहू तवन खियाए। अब थोड़ा लगे बात करे वाली बा, प्यार वाली, तो भागत हूँ। ओ फर पर जाए प्यार वाली बात। अब हाँ, जौन साथे हमरे होए, ओका बचावे नहीं आउबा तो तू। का जाने दे, बस बैठी रह बस। हम जाबई। नहीं, बैठी बस तू। अरे, कैसन जिद करता बैठी रह बस। चला नदीगाड़ू, देख जाए, कपारे बहुत चढ़ा है या। हम चढ़ाए कि तू चढ़ाए? हम तो चला जाए ड्यूटी। अब हाँ चला जा, समूह बनाई के। तू हरक नहीं सकता कि रूम से बाहर जिन जावा करा। घरा तू रहा न माई। अरे हम रही जब हमार कहा सुनई तब ना, हमका त अढ़ाई देही माई चाउर बिंडावा, माई बर्तन माजनावा। हम आवत है पचरा गाय के, गौते ही ना अबे तक पचरा। चला देख जाए कौने चाची माई खिए गा है ने। बिट्टी, बिट्टी। का हुआ है? चलो रच के ता। कहाँ चली? अरे तोरे भौजी खेराई गई हैं चाची माई खिए पचरा गावे, चला देख जाई ते। चलो ठीक बाटे, देखी। आवा। आज के मारे उनकर पूरा घुमवाई निकल जाए। अरे नदीगाड़ू, खाली ऐसे कहा थे, एक तो दिन मरता ना आई। अरे तू घरे रहा तो तू नहीं मार सकतू? अरे तो चली ओका हम मारी, अपन हाथ गोड़ तोड़वाई बुढ़ाई दाई। अरे मार देबू त का होई जाए, हम तो बाटी ने। अरे तू तो बाटा मेहर संभारी नहीं पावता, चलता हमार हाथ गोड़ ठीक करावे, चला। चला आवा। अरे भैया बोला। के आ? ए बहिनी। हाँ। पतोहिया आइबे का तोहरे हियाँ? तोहार पतोहिया नाही आइबे हमरे हियाँ, हम सोवत ही, आज दरवाजा हमार खटखटावे लागू। अरे त का गुस्सात आहू, पूछतई त बाटी, आई नाही, नहीं आई। आज तोहार पतोहिया हमरे हियाँ नाही आए। देखत हा केतना चूतिये बनावत हईन, हमका लागत ना दाल में कुछ काला बाटई। माई, हमरे कुछ समझ में नाही आवत बा। तोहरे जब देखा गाले प हाथ दे बैठे रहा भूतवन की नाईं। चला हेर जाई। चला। जा बहिनी, जा सोवा तू। माई, तू ये जाला, चाहे जहाँ मिली ने, उनका गिरा खूब मार मारा, खूब मार मारा। पहले तो हमार बात सुनो, जंगलो जंगलो कहाँ दौड़ाता है, जंगली नहीं तो। शांत रहा तू माई, ये भाई गुस्सा इनकरे ऊपर बुताए। चला, अच्छा, जहाँ चलता, पहले जौने कामे बदे ओका करा। हाँ बा। हुआँ जब बैठी रहे है, तो हुआँ से उठाए के लेके चला आए हैं, खंझाटी बैठाई दे बाटे, मार मच्छर काटत है, समझे कि नहीं? अरे, तो हुआँ रास्ता में कहूँ देख लेत हियाँ, जानता हूँ, चारों ओर से मौसम सारा जंगल हरा भरा बा, देख कर राजा मूड बने। और जौन मच्छरवा चोकत है चारों कोई, ओका का करी? अरे, तो मच्छरवा चोकत है, मलेरिया हो जाए, डेंगू हो जाए, और का? ओकर दवाई के करा तार बाप? बाप ना कहें, 10 रुपये में जाओ, सरकारी में दवाई कराई लेहो। अच्छा, सरकारी हॉस्पिटल में दवाई ना कराई, बढ़िया ब्रांडेड हॉस्पिटल में जाई थी। और बतावा। देखा राजा, अब हम जात ही, बहुत देर होइ गई, हमरे घरे वाले हमार हेरवा छूटा होई, अब पकड़ नहीं जानता है का होए हमार हाल, हमें जाई दब। अरे 2 मिनट रुका, अब थोड़ा फिर जाऊ। तू कब भाई 2 मिनट, 2 मिनट कह के 2 मिनट हुआँ गया, 2 मिनट हियाँ करा, हियाँ लिया के बैठाई दे बाटा। अगर पकड़ी गया तो हम कूटे जावे तोहार का, तू तो मनसेधू है, अपन कहूँ भी मुँह मरबा, हम कहूँ करब? अरे तोरा चक्कर में आज 3000 रुपये खर्चा करी, थोड़ा कुछ तो टाइम पास होए। अरे यार, कब से 3000, 3000 के एकदम रट लगाई दे है यहाँ, समझा? न होई ना, अपन 3000 रुपल्ली लइ ले, जौन खर्चा करे हमरे पीछे। अरे तो ऐस कैसे बैठी जैसे टट्टी करे। हम तो ना, लेकिन तू जरूर ऐसे बैठा, ऐसे खंजाटी में लिया यहाँ को कुर्सी है, कुर्सी थोड़ा बैठी। लगे आवा ना, थोड़ा लगे आवा। हाँ, और बतावा। उठा भौजी, उठा। का हो? ये आई हो पचरा गावा, ये कौन पचरा गाय जाता है? हाँ? के आई? हाँ? के आ? ना चिन्हत हूँ? अम्मा? अम्मा, लागत जबनिया में लखवा मार देत, गनवा ज्यादा गाय दू का? हाँ, हाँ। अरे, तोहका ना खूनब हम धई के। तू के है हो? अरे, हम क्यों ना होई, तोरे में बगलिए कही। बगलिए कहाँ ना? और तू इतना झूठ बोलू है, एक दाईं तो घरे से निकलू तब झूठ बोलू, अब फोन में झूठ बोलत हऊ, काकी खिया आई है, हमसे तोहका कहाँ कहाँ नाई हेरे, पंडाले में हेरे, काकी खिया हेरे, फिर पूरा गाँव छानत ही तोहका। कुल जगह हेर ना हऊ हमें? हाँ, हेर जाए। कहूँ नाई मिले तो है? कहूँ नाई मिले तोहका। बोलन तो बड़ा तेज यहू है। तो वही हियक पता की बताए से। अरे ए माई, ए, हाँ। कहा तू मार के अंकर हथवा गोड़वा तोड़ डारी थे। अरे नदी गाड़ू, मार के हथवा गोड़वा तोड़बा। अरे रुक, रुक, रुक। का अगर मरबे ने, पूरा मोहल्ला मोहल्ला होए, और मोहल्ला वाले ने गाँवे तक खबर कइ देही। कितना बदनामी होत होगा पता बा, नाक नुकुरा कुल कट जाए जौन बच्चा बाटई। तब का करी इनका? इनका समझाई दे अच्छे से, कायदे से निकल जाए। अब बचवा अगर दोबारा गलती की है ना, तो तोहका ले चल कोई जेल में, इतना सड़वाउब, इतना मरवाउब ना, ठीक हो जाबा। अरे तो कौन हम गलती करते हैं, इनका थोड़ा कुछ बात समझावत रहे हम। का समझावत रहा? अरे वही मतलब कब आवे के बा दुर्गा पूजा में, कब का हुए थे आवे के बा, कब गाना गावे के बा, कुल चीज बतावत रहे। हाँ। अड़वा, अड़वा। अरे तो भाई हम कहा था ये आड़े बताए बना दिमाग शांत रहते, कुल चीज clear हो जाते है। देख। सामान और बताए सकत रहा ना। तू इतना झूठ जिन बोला, बचवा रहा तबे तक भूख दे, जिन मार ना दिगड़। हे स्वामी हे, देखा तू ऐसे जब कखौरी उठा के मारत बहुत गन्नात है, एक तार अरे कखौरी तू सट मार ले ओकरा कखौरी में। देखा, दुर्गा पूजा के बहाना तुसबे कवन कवन कांड करत हा। एक जितनी बिटिहनी है, जितना मेहरारू है, इहे कुल करे आवत हिन हो दुर्गा पूजा में। सज ले ही कहीं जात ही आरती में, आरती ना बड़का आरता उतरवावे आवत हिन आपन आपन। काव करी तब इनका? जाई जाई? सुनत है ना काव कहे है? जा निकल ला कल्ले से, आज के बाद हमरे पतोहू के इर्द गिर्द दिखाया जिन। ठीक बा। हाँ, जा। ए अम्मा, तोरो साची कोनो बेटाना हेर देई क्या? मुँह बंद करे रहू ना भाई, लागब तोहका पीटब। धरिया आवत है। ए, इधर पहले सुने। का? पागल, तोहरे खातिर इतना दिन रात एक कई मेहनत करत रहे, 50-50 किलो बोरिया अपने मूड़े पे धरत रहे, तोहका गहना बनवावे खातिर। अब तोहका खातिर कुछ न करब हम। हाँ, तो ना देख गाड़ू जोन है, बियल्ला है जोन है, खाबा, सोबा, ड्यूटी चला जाबा, फिर अउबा, खाबा, सोबा, ड्यूटी चला जाबा। मेहरारुओं के लिए कोनो सुख होत है कि नहीं होत? जब तू अपने मस्त हाथ, हमहू अपने मस्त ही, ओमन का लेना देना बा? थका माना रही, आराम न करी, बतावत आऊ है। जानत है कितना ड्यूटी करत है तू, समझा? हमें कुछ पता बाटे। तू अच्छा। जात बा, कोनो लड़की सुई नन में टक्का लड़ावत होबा। पहले सुना, अब मतलब ई है कि अगर बम्बई में भैया जे जने कमात होवा, 12 घरन तक ड्यूटी करत होवा, सब जने अपने मेहरारू ध्यान दा, नाहीं तो भैया तू सुबह खाना खाया, टिफिन लिहा, चला गया 12 घंटा ड्यूटी करे। अब हियाँ मेहरारू जवन है, आज दूसरे संगे चोंचे में चोंच लड़ावई। अब उहे देखत हऊ, यही करत ही ने। अरे, इतना ही नाहीं, जौन मनसेधुआ नदी गाड़े नहन मेहरारुआ झूठ बोली, कहूँ जौन है इंस्टाग्राम के लड़के फंसाई लेही, कहूँ फेसबुक से फंसाई लेही, कहूँ व्हाट्सएप से, कहीं रानी हमार बियाह है नाहीं भाई, तू बात करा, हम तुहिन से बियाह करा, मजा लेहे के बाद मनसेधुअन छोड़ देथिन। तो वैसे करे के चाही, कौनो मनसेधु के चक्कर में पड़इन के ना चाही। हाँ, कौन मनसेधु के चक्कर में पड़े के ना चाही। और तू का कर दे, तोहार तो बियाह शादी भवा बा। तू ज्यादा टिबिल टिबिल जिन बोला, नान के बाटू ना, सब जानी थी तोहार कैसे बाटू, हाँ? हाँ, तोहरो कुल जानी। अबे हमका बोल। हे, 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 ये लड़ाई जिन कर रहे हैं, पूरा मोहल्ला जान जाए का? चल रूमे में, एका बंद कर दे, आज के बाद ना एकर आना जाना बाहर के बंद। काहे आना जाना बाहर के बंद? आउ जाओ। इहे करबू एक बाद? और एक बात तोहें बताइ देत ही, सुन ला कान खोल के। हाँ। अगर हमें भागे के रहे, पराए के रहे, दूसरे मरद से मिले के रहे, तो हमें सात परत के अंदर बंद करके रखबू ना, तब हम चली जाब, फुर्र होइ जाब। हाँ, ई तो सही कहत हू है। हाँ। हाँ, ओका केहू रोक नहीं पउतई। एकर मतलब तो समझू हम काउ कहे चाहत ही? ए, एक मिनट सुने। हाँ। तू चाहे जौन करा, आज के बाद तोसे हमसे नाहीं मतलब, तू आपन देखा, हम आपन देखब। ऐसे कैसे हमार पूरा खर्चा देखबा तू? के कुछ न देखब, ठीक बा? कैसे न देखबा? जिया मोहाल कइ देबे के एक जने के। माई समझाए लो, हमार मूड खराब होत बा। देखा स्वामी, जौन गलती हमसे होइगी, होइगी, हमें माफ कइ दा। आज के बाद हम ऐसन कांड ऐसा कब्बो न करब। हाँ, यही हम चाहत हई। प्रॉमिस? हाँ, सॉरी। चला, सॉरी ठीक बा। ना, सॉरी। हाँ, वही सॉरी। चला, चला, चला। चला, घरे आवा। चला जल्दी। चला, ठीक बा।